वतन तेरे लिए। बाप रे बाप, ये हमार खसिया से कान किया ठीक है। आज इतना बढ़िया दिन है 26 जनवरी के, सोचे रहन दो चार गाना गाए, जाए जाए गाई बिहार वार, लेकिन का बताई, ये हमार खांसी मार के कुल बिलवाए दीस। भैया बहिनी, आप सब लोग के गणतंत्र दिवस के हार्दिक शुभकामनाएं। आज के दिन ही हम लोग के देश में संविधान लागू भय रहा। वैसे तो हमरे सबके आजादी 15 अगस्त 1947 के मिल गया रहा, लेकिन तो 26 जनवरी 1950 के हमरन के पूर्ण रूप से आजादी मिला रहा, हमरन के खुद के संविधान बन के लागू हो गया रहा। हे अम्मा, हमार ड्रेस कहाँ रखे? हमार लेट होता स्कूल जाए के। आ जनती नहीं तू, हमार भाषण है, जल्दी दियो, मैं ड्रेस पहन के जाए तो हमार लेट हो जाई। मारे छे, तो रोज रोज नहीं नहाते, ठंडी महीना में कुछ कही तो नहीं, लेकिन आज तो कम से कम नहा ले, 26 जनवरी से गन नहाते जाते कल लोग होंगे। अम्मी, तहूँ काहे में कलुआ कहा रे? गौवा भर तो कहबे करल, तू कहा जरूरी है? तू ये बार ना रखाई कलुआ, कलुआ। तो कलुआ ना कही तो काव कही? एक तो करिया बुझैटा है ये, ऊपर से नहाबो ना करबे 6-6 महीना। अब मने आज ही नहीं, 26 जनवरी को लड़के नहाए धोए तैयार होके जातिन, यन्ने खाली ड्रेस पहन के जाए का, हमारे ड्रेस बा। जितना मेहनत से धोए फींच के प्रेस करके रखे हैं, अगर नहाओ से नहाए के नहीं जाले, उज्जर उज्जर बुसट रहा ले, एक के दिन में गन्नाव के धई दिया लो, हम नहीं देबो ड्रेस, जाओ। अम्मा, तू काहे हरदम नहाए नहाए करा लियो? आ का चाहत हो, हम ई ठंडी में शहीद होई जाई? शहीद हुआ हमार दुश्मन, दहिजर पुतऊ, नहाए नाई चाहबो। अच्छा, जाओ तू स्कूलवा, आज तो मास्टरवा अगर मिल गए रहियन तो कह दी से कि नहाए कहियो नहीं जाले, तब वही लगे डंडवा लेके काटी। अच्छा, जाओ, मैं तो का हमारे मास्टर उसका, हमारे मास्टर कुछ 6-6 दिन नहीं नहाए का वाला। तब्बे तोहरे सबके दिदवा में डर नाई है। ठीक बा अम्मा, हम जाई थे स्कूले, और आई तो नहा लेम। नहा चाहे ना नहाओ, मालिक कहूँ का। आ ये जिज्जी, तोहरे कल्लू स्कूला चला गए नो? अरे हाँ बहिनी, वो तो कब के गए, अब तक पहुँच गए हुए स्कूलवा पे। कहो का भय? अरे जिज्जी, हम का बताई, ई झिनकुआ के इतना लापरवाह होई गया बा कि हम तुम्हें का बताई। इतना नीक लड़का बा, काव कह दे दादा, तू बड़ी लापरवाह करे वाली होई गई। जानत है ना, आज 26 जनवरी बा, ओका कहेन नहाए ले, नहीं नहाए खात रहा, जबरदस्ती नहवाए हुआए दिए और रोज रोज स्कूल चला के झंडवा वंडवा अपन लई नहीं गए। तो ही मारे हम देखे चले जान कि कल्लू बाबू हईन कि नहीं, अब होतिन तो वो लिहे जातिन। हो लियो दखिनहा बहिनी, तोहरे तो रोज रोज गए, हमरे बिना रोए गए, तब वो भुलाई गए। का बताई, हम खाना बनावे में बिजी रहन, ध्यान नहीं दिए, यो झंडा नहीं लेके गए। तो चलो दीदी, एक काम करल ले, चलल जा, हम रही तैयार ले, वैसे भी तो काम उम खत्म ही हो गया बा। और ले चलो दैया, नहीं तो लड़कों से फिर से खरीदवाई है, और हमरे तो झिनको पैसो लेके नहीं गया, कैसे खरीदी? हाँ हो, सही कहा तू। ई बहाना ओकरे मास्टरों से मिल लेल जाई। ई का पढ़ावल लिखावल घर आए, कुछ पढ़बे लिखबे नहीं करते। एकदम सही बात कही जिज्जी। अरे, आप दोनों लोग के हो और ये का करे आए हो? हम कल्लू के माई हुई और ये झिनकू के माई हुई। आ हम शिकायत करें। कवने चीज के शिकायत करे आए हो दोनों जनी? ई बताओ मास्टर साहब, तू हमरे के लड़कन के काव पढ़ावा लो? अब अन्ने घरा जाए के कहियो किताब नाई उठावा लिन, अब मरते नाई, इनाई दो चार डंडा लगावा करी पढ़े लिखे, कुछ नाई पढ़ते घरा जाए के। देखल जाए, टीचर के काम हुए कि राह दिखाई दी, अब के पकड़ के अंगुरी चलाए नाई भाई। अब हम काम दी ले, अब अन्ने पता नहीं है लिखा लिन कि घरा लिखा लेना, हम का जानी। अब वैसे भी तोहरे लड़कवे हफ्तवा भर में 2 दिन अइहैं, 4 दिन गायब रहिहैं। लेकिन घर से तो हम रोज भेजिले, ऐसे कैसे 4 दिन गायब रहलिन? घर से भेजे कुल थोड़ी ना होई जाले, देखउ के चाही ना कहाँ जालिन। हम कई दिन देखे रहे, वही फील्ड में जाए जाए दोनों मिले मैच खेललिन और स्कूल के बैग वही कुहार और फेंके रहिहैं। बताओ, यन्ने इतना पिल्ला पिल्ला बित्ता भरे के, और इतना ज्यादा दगाबाजी करे लागिन। आज तो यन्ने कल्लू का रूटक छोड़ा बनाई हम। देख लियो, आज 26 जनवरी हुए, 4 घंटा प्रोग्राम रहा, तोहरे दोनों जनी के लड़कवे आइन हैं, 2 घंटा रहिन, जैसे लड्डू बटाए तैसे लड्डू लेके भाग गइन हैं। आगे कार्यक्रम से उनके सबके कोनो मतलब नाई है, जा देख लो, फील्ड में हुई हैं। आज ही कलूटोक तो हम छोड़ब नहीं, बहुत हमार जू कचुआ है थी। माने हम पछिलहरवे उठ के खाना बनाई के स्कूले भेजिले, और ये आया मैच खेला लेन। आज तो हम छोड़ब नहीं।